खतम भवा असाढ़ के महीना, सावन के महीना आवा है। करिया बादर उमड़े घुमड़े, हरियाली खूब छावा है। और कुछ झन के धान बैठाए गवा, कुछ जने अभी धान बैठावत हैं। कीके खेते में है बचा बियाड़, गोबरे ईके पता लगावत हैं। और कुछ जने बैठाइन धान अपने बूते, कुछ जने मजूर लगाइन हैं, कुछ जने अपन बैठावे खातिर गाँव में हूड़ बनाइन हैं। और रोज उठत है करिया बादर, लेकिन पानी नाय बरसत है। बैठौरी है जोरो पहिया, खेत पानी खातिर तरसत है। और कोई बांधे है इंजन, कोई मोटर के तार बिछावत है, कोई कोई है दयु के भरोसे, कोई नहर से पानी लगावत है। और पेट्रोल टंकी पहिया भैया ई साइड पिपिये पिपिया देखात है, जीका देखो ऊके भैया लिहे डीजल ऊ भागा जात है। धान के खेते में है हरियाली, गांव के लड़के खेतन मा देखात हैं और रुकत नाई हैं गांव मा, वह खेतन मा खूब मछड़ात हैं। अब पहिले बैठौरी मा गावत रही मेहरुएं, अब बैठावे वाले खेतन मा मोबाइल बजावत हैं, वही में करत हैं खूब धूम धड़ाका, वही में रील बनावत हैं। 500 रुपया किलो बिया लाए के 700 रुपया बिगहा मा धान बैठाइन ही और दवाई खाद लाए हैं महंगा, 1000 रुपया घंटा ट्रैक्टर से जोतवाइन हैं। हम कहा कि जब अतरा महंगा है बप्पा, तब धान काहे बैठावत हो? जब नफा जफा नाई है ईमा कुछ, तो काहे अतरा पूंजी लगावत हो? बप्पा बोले, नफा नुकसान खातिर भैया धान नाई बैठाइत है, खेत होए पुरखन के धरोहर, इज्जत अपन बचाइत है। जो नफा नुकसान सोचब तो खेत जोत बोए न पइबे, परती परा रह जाई ई खेत तो गांव जवार मा का मुंह देखइबे। और तोहरे गस जो सोचब भैया तो खेती होए न पाई, धीरे धीरे साल छमाही मइहा खेत पात सब बिक जाई। बाप दादा मंजूरी किहिन भूखन मरे और रहत ढेकुल से सींचिन ही, चाहे जतरा आए मुसीबत खेत तब्भो नाय बेचिन ही। पुरखन के त्याग बलिदान का बेकार न करब, तब तक करब किसानी जब तक हम भैया जियब। और सुन के बप्पा के बात आँखी मा आंसू आइगा, तौले देखा करिया बादर चारों ओर छाइगा। कुछ बूंद गिरी टप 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 टप, फिर झमझम झमझम बरसे लाग, चमचमाए लाग बिजली, बादर खूब भैया गरजे लाग। एह मेर के भय अंधेरिया लागे अब सब भर जाई। हमहू सोचा भागी इठिर से, चुप्पे भैया घर का जाई। और भागेन जुरते घर का अपने मोबाइल लुकवाए लेन, भाग चलो तुहू बप्पा, बप्पा से अपने बताए दीन। भाग के जैसे घरे पहुँचन और भैया राहत के सांस लीन। चलो बच गेन कौनो मेर कहि के घर से बाहर ताक लीन। अब 10 मिनट के अंदर मा देखा ऊ करिया बादर अगर गा, 5 मिनट बरस के भैया पानी जुरते निकरि गा। कुछ साल से यहर भैया यही मेर के पानी बरसत है, उठ उठ के बादर चला जात है, मनई पानी का तरसत है। और ना तो अब बड़का ताल भरत है, ना मेढ़ी के ऊपर पानी चलत है, ना लागत है गोड़े मा चहला, ना तो गोड़ सड़त है। आल गयन असाढ़ पुन्नवासी मेला और बिन पानी के पहली बार मेला कीन। मेला मा उड़त रही बहुते धूर, यही जलेबी नाय लीन। और यही पहले भैया जब हम असाढ़ पुन्नवासी मेला जाइत रहा, बरसत रहा जरूर पानी, भीग के घर का आइत रहा। और गांव के कोलिया मइहा चहला खूब परत रहा, सावन के बाद छोड़ देव असाढ़े मइहा गोड़ हमार खूब सड़त रहा। तब दादी हमरे गोड़े मा तेल करुक लगावत रही, संझा का बैठाए के चूल्हा के दारे गोड़ हमार सेकावत रही। ताल तलैया सब रहें एक डल और नाली मा मछरी बहत रही और पानी के साथ बदरे से बरसत ही मछरी, दादी हमरे कहत रही। और मछरी मारे वालेन के साथे भैया चुप्पे भाग के जाइत रहा। हम मछरी मारे वालेन के साथे भैया चुप्पे भाग के जाइत रहा। जब लौट के आइत रहा संझा का तो अम्मा के मार खाइत रहा। और जब से पढ़ लिख के बड़े भयन बगिया ताल तलैया झलुआ हमसे छूटा है। जब से हम पढ़ लिख के बड़े भयन बगिया ताल तलैया झलुआ हमसे छूटा है। अब वह मेर न बरसे पानी, ई सावन हमसे रूठा है, ई सावन हमसे रूठा है। तो दोस्तों, आपको ये कविता कैसी लगी? आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का इंतज़ार रहेगा। और अगर आप अवधी में ऐसी ही कविताएं और सुनना चाहते हैं तो हमारी इस कविता को सुनने के साथ लाइक करें, कमेंट करें और शेयर ज़रूर करें, क्योंकि जब आप शेयर करते हैं तो ये कविता ज़्यादा लोगों के पास पहुंचती है और उस पर ज़्यादा व्यू आते हैं।